पापा, अब मुझे बहुत बड़ा आदमी बनना है। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया बेटा। कैसे? पापा, अब मुझे बिजनेस करना है। बिजनेस करके बहुत सारा पैसा कमाना है। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया बेटा, पर कौन सा बिजनेस करना है? पापा, अब मुझे 10-15 प्राइवेट स्कूल खोलना है। और प्राइवेट स्कूल, आप तो जानते हैं प्राइवेट स्कूल में मतलब कितने महंगे फीस है। मेरी फीस जा रही है घर से, कितने सारी महंगी फीस है। पर बेटा, इतने सारे पैसे आएंगे कहाँ से? 10-15 स्कूल खोलने के लिए बहुत सारे पैसों की आवश्यकता पड़ेगी। इतने सारे पैसे कहाँ से आएंगे? पापा, आप दोगे पैसा, तभी तो पैसा कमाएंगे। बेटा, तुम्हारे दादा ने मुझे 1000 रुपये बिजनेस करने के लिए दिए थे। उसी 1000 रुपये से मैंने इतना बड़ा बिजनेस किया, और तुम्हें इतने सारे पैसे हम कहाँ से दे पाएंगे? 10-15 प्राइवेट स्कूल खोलने के लिए मतलब बहुत सारे लाखों करोड़ों रुपए की आवश्यकता होगी, तो कहाँ से इतने सारे पैसे आएंगे? तुहू चिंटू के पापा एका सर पे चढ़ाया हो, ई एक से एक खतरनाक आइडिया लेके आवत है, स्कूल खोली। अरे एका मार के भगाओ, पढ़े लिखे जाए, ई स्कूल चलाए पाई? पढ़ाई लिखाई के उमर में यहाँ ये आए स्कूल खोले क आइडिया बतावे। अरे मम्मी, तुम समझ नहीं रही हो, 10-15 स्कूल खुल जाएंगे तो लाखों करोड़ों क्या, अरबों रुपए आएंगे। भाग सारे भाग, तुका पढ़ाई लिखाई तो है ही ना, फालतू के आइडिया ले ले आवत हो यहाँ। चल भाग, यहाँ दिखाई ना पड़े अब। जाइथन, जाइथन। दादा तोहे 1000 रुपया देइन बिजनेस स्टार्ट के, अब आज के डेट में 1000 रुपये में कौन बिजनेस स्टार्ट होता है? 1000 रुपये में तो जाओ कहूँ पिज्जा हब में बैठ के पिज्जा खाए चले आओ। जवन जवन लड़का पैदा होइ गयो एक से एक कार्टून, 1000 रुपये के तो पिज्जा खात हवैं, 1000 रुपये में बिजनेस स्टार्ट करना। यहाँ दिन भर हम कहूँ दुई चाय पीत हन और तू 1000 रुपये के पिज्जा खात हो। अरे जाओ, अब एका एक्को रुपया दिहो ना घर से, एका देखो पिज्जा खाई दो, जाए पिज्जा खाए। ये बेटी चोदू 1000 रुपये के पिज्जा खाए खाए बर्बाद करत हैं जाए। ठीक है चिंटू पापा, अब हम देब ना एका एक्को रुपया। ये उल्टा पुल्टा खर्चा करते और आवारा दोस्तों के साथ जाए के एक से एक जवन ना कही चाहिए वो प्लान सोच के आवत है। बहुत बिगड़ गवा लड़का। अच्छा ठीक है, तो जाओ अब तू खाना पानी बनाओ और हम जाई थन तनी दुकान उकान तनी खोली। ठीक है चिंटू पापा, ठीक है, जाओ, हम बनाई थन।